जाए बहिनी, देखी हमार बुढ़िया अभी तक सोई के नाहीं उठी, मरी वरी तो नाहीं गए। अम्मा, ए अम्मा, उठो, सबेर होइ गा। अरे, ई का भय? बुढ़िया टस से मस नाहीं हुआ थे, कहूँ फुदे त नाहीं मरी गए। चिंकी के बप्पा, ए चिंकी के बप्पा, तनी हियाँ आओ तो जल्दी से। का भय सबेरे सबेरे? सही कही थे, एकदम नींद खराब कइ दिहू हमार सबेरे सबेरे गोहराए गोहराए के। इन्हें छिंदगाड़ू का अपने नींद के परी है। यहाँ इनके माई मरी परी हैं और इन्हें नींदिए से फुर्सत नाहीं है, है नहीं तो। अब कुछ फुटबू मुँहा से, का भय, काहे गोहरायू? का बताई बहिनी लोग, मारे खुशी के कुछ बोलू नहीं पाइत है, है नहीं तो मर गए हुइहैं तो समझो कि बहुत खुशी की बात है, जीव कचवाए दिहे रहीन। कही थे, देखो तोरे माई सबेरन से हिलत डोलत नाहीं हिन, देखो कहूँ मरी वरी तो नाहीं गई। का रे मोटकी, ई का तई उल्टा सीधा बकत हिस रे सबेरे सबेरे? का उल्टा सीधा? सबेरे से गोहराई थे, इतना दाई बोलतो नाहीं हिन, हिलतो नाहीं हिन, तो का हम उल्टा सीधा बकी थे? आई, रतिया म तो हमें गरियावत रहीन, अबहिनी अजुनिया का होई गए अम्मा का हमरे? ए अम्मा, अम्मा, उठो, उठो, देखो सबेर होई गए। लागत है अम्मा के बहुत जाड़ लाग होई ना, तो घामे के लंग मुँह कइके वल्ली ही नी, तो घमौनी लियत होइहैं। तुहूँ मोटका जौन पावत हू तौन बोले लागत हू। हमहू बहुत जगायन, सबेरन से नाई उठीन, तो हमें तो लाग अभी ये गईन। मोटका, तू तनी भर चुप रहबू, देखा तो देबू का भय। अरे मोटकनी, ई का भे रे? लागत है अम्मा सही सब कुछ छोड़ के चली गई। सही हो, सही बूढ़ा मरी गई। हाँ मोटकनो, हमार अम्मा मरी गई है, देखो ई मोटकी कई खुश हुआ बाय। अरे खुश नाई हुआ थन, खाली तोहसे पूछी थे। अरे हमार बूढ़ा, अब हमें के बोले बूढ़ा, जब तक जियत रहू बूढ़ा, सुख से नाही रहै दीहू, हरदम छोटकी छोटकी तू कहत रहू बूढ़ा रे बूढ़ा। का रे मोटकी, तै रोवत हिस कि मरे बदियो हमरे अम्मा का ताना मारत हिस? तो का करी, जौन करत रही तौने तो मुँहा से निकली, जस करत रही तस मुँहा से निकलत है। अरे बड़की मम्मी, तो काहे रोवत हियो? अरे कलुआ, बूढ़ा हमरे गुजर गई। जा बड़की अम्मा, एमा रोवे वाली कौन बात है? अब इतना बुढ़ाई गई रही तो गुजर तो जाबे करिहैं। मर गई तो अच्छा भय, तो काहे रोवत ही झूठे? कहो सरऊ नहीं कहे कि हमार महतारी मरी गई तो वहाँ अच्छा भय, चाहे जस रही हमार महतारी रही, हमें तो दुख होबे करी। लागत तो नहीं बड़के पापा कि तू दुखी है हो। तो का करी रे करेठवा, हम कौनो मेहरारू होई का जौन चिल्लाई चिल्लाई रोई तब तुम्हारा पता चले हम दुखी हन? ठीक है, तो मान ली थे, हमहू जाई चाची का और मम्मी के बताई दी कि आजी मर गई। जात है तो ऐसे मगरू गोहराए लायो, ठीक है, जरूरत बाय उनके। ठीक है बड़के पापा, गोहराए लाई। लाओ तब तक हम रोई, नाई सब कहे कि बहिनी बूढ़ा के मारे रोइबे नहीं की। अरे हमार बूढ़ा हो, तू कहाँ चली गयू हो? जेवरवा गहनवो नाई दियो हो। अरे हमार बूढ़ा हो, अपने झिनकी पतोहिया के घरे जाए के मरतियो हो। बस कई दे रे मोटकी, ताना मारब हमरे महतरिया का। अरे तू इतना ताना मरबू कि मरेउ मनई जिंदा हुई जाई। अच्छा तनी शुभ शुभ बोला करो। का जनी कहाँ दखिनहा बतार काटो धसे मरी गई है, नहीं तो इनाई की हाली आवे हम रोई हमें चुपवावे, नहीं पता चली हम रो रे बेहोश हुई जाब। अरे बड़की जीजी, ई का होई गवा? अरे हम सुनन हमरे तो चीरे तो खून नाई। अरे बहिनी का कही, रतिया के बूढ़ा बहिनी खाए पी के नीक नूक सोइन, अब बहिनी अजनिया देखत ही उठबे नहीं करत ही न। अरे हमार बूढ़ा, जब तक जियत रह्यो बूढ़ा, हम माई कब्बो न जानियो बूढ़ा। अरे हमार दीदी, अभी इतना न रोओ, बूढ़ पुरनिया रहीन मर गईन, अब का करबो, तू जीव दे देबो? देखत हो बहिनी लोग, मत मोटका भतार काटो का, जब तक बुढ़िया जिंदा रही तब तक सुख से ओका अन्न नहीं करे देथिन। अब देखो कैसन भगल पसारे ही। बड़की अम्मा तो नटकवा करे जनबे करत हिन अम्मा, हम तो माहिरे ही। अच्छा, अब तोहरे लोग चुप रहो। कलुआ, तू मगरू के नाय बुलायो है? देखो भाई, हमार दिमाग तो काम करत नाय है कलुआ। अब मगरू के बुलाए ला, वहीं कुछ करें। राम, राम, राम। अरे मोटका, अब तो तुम बड़े अच्छे जान गए। अरे भागो मम्मी, लागत है आजी भूत बन गईन। अरे करेठवा, भूत बने तहार महतारी। अरे अम्मा, तो ठीक है, हम तो जानेन कि हाँ, तू जानियो हम मरी गएन, हम मरी नाई रहन। जाड़ लागत रहा, घमौनी करत रहन, अस्कित के मारे वल्ली रहन। जब तहार भगलवा देखे नहीं, तो हम कहन, "लाओ, ऐसे वल्ले वल्ले देखी मोटकी केतना भगल पसारे थी।" आज हम तुहा जानेन मोटका भतार काटो। जाव दयू, हम तो जानेन कि हम फुर्सत पाएन बूढ़ा से। लागत है अभी इनसे हमार छुटकारा नाई हुई।